हट। सुन रानी मोरे, तू तो हमार जीव उबियाइ दिहे हुए, इतना खियाई पियाई छे, एक बच्चा ना दे पावत है। पता ना कभी नेरी खाए के पाई, श्री में लगाए रहबू। हाँ, चला घरे। अरे पिलुआ, सोचना कहाँ गए? पता नहीं। अरे तोका घरे बाटे, तोका पता होता बा, कहाँ बा, कहाँ नाई? कहीं की दया में। हाँ? छेड़ चरावे के बा? हाँ। बतावा ले, नींद भरे के लड़किया छोड़ चली गई बाटे। हाँ? ये रोटी पानी के देवार केहू नाई ने करे, दूध ऊध पिए है? नहीं। अरे सारे नहीं के बैठा बैठा ये भुखान है, जाए के दूध माठा ओठा मार के धरब, जाए के माठा ओठा पी लेता है। जे सारे उठ के, जे भाग सारे माठा पीऊ। सरऊ नहीं के भुखान ही बैठे बाटे। आवा दो ना, उ सरऊ के हम बताई थे। वो सरऊ नहीं के मेहरी छोड़ के नइहरे मा आए हैं, वो दूसरे से चोंच लड़ावत होए, उही। गदहा के सार के ये रोटी पानी के देवार केहू नाई ने। केहू देखवार नाई ने बाबू के। चला सारे तोका बताई थे हम। घबरा जिन। ला, अब तोका ही बांध देत है, चराइ दे है, खाए पी ले आओ, और पानी अब पियाइ देत है। अब आराम से ही बैठा, चली रज घरे देखी ताकि नाहीं बबुआ चल नहीं है कि ससुरा कहाँ गब घूमे, कब से उनका तो पता नहीं होई, छेड़ी फेड़ी चरावे के हैं, अब यहीं रहू तू। बतावा ले धान अब ओसावा नाई ने, कहो पतोहिया आए हो तब तक धान सान ओसाई के धइ दे हो, तब तक कुटाई गए होत ही। हैं? अरे हे, ई काव धरे हो भैया? ए दादा। का हो? धनवा बेचत है का? हाँ, बेचत ही, लेबा का? केस रोवात है? वैसे तू पूछता ही है। इतना टनियात है केस? टनियात बटवाई के। आ बेचे कोई बेचे, नहीं जिन बेचे। अरे नहीं ना बेचब, जा। घोड़ा के सहारे रहा, यह धान खरीदे है। का बाबू, का बेचे भैया? आई गया घोड़ा के सहारे तू घूम के। हाँ? घूमे नहीं आए गए बाबू, छेड़ चरावे गए। अरे छेड़ चरावत रहा, तो इतनी टाइम तक छेड़े ही चरावत है। काका हो? का हो? अब एने छेड़े ही चराई, अब इनकर मेहरारू आए ना। अरे, तोका कैसे मालूम बा कि इनकर मेहरारू नहीं आए? हमका कुल पता बा। कैसे पता बा रे? अरे जानत ना, यही एक साल से तुसे बनमत खात बाटा। अरे, आई है बनमत खात, हमें तोका कहाँ पिरियात बाटे? पढ़त है। हम्मा क्या है पिरिया है? तोका से एक पिरिया है संझा सबेरे दुपहरे। अच्छा, सारे लेके तू जा इहे से। ठीक बा, हम जा। हाँ, भन्नी में भद्रा जिन पे रह तू। का बाबू? का हो? का सरवा खा रहे हैं? अरे मारा सारे को तो सरवा पगलाई के बा, का धान लेबा? धान लेबा, धान देबा। वही क्या आता है? अब उनका सरवा हमरे खाए पिए वाला नाहीं है, चार ठे नात नतरुआ हमरे हैं, खाए पिए वाला, उनका घोड़ा के सार का हम धान बेच के पइया हम धरी हैं खाई के। ए बाबू, का हो? धान और कुछ थोड़ा, का कुछ बने हैं? भूख लाग रहा बहुत तेज हमरे। ससुराल नहीं के तोहार मेहर है। तब बाबू खनवा नाई बना बा? घंटा ही है खा खनवा। मेहरारू छोड़ के आई है नैहरे ससुर नहीं के, बिहान नया साल लागे वाला बाटे, नैहरे से जाए के लिया के आवा घरे। तो बाबू? नया साल के दिन पतोह घरे रहे के चाही। तब बाबू? करे तब बाबू, तब बाबू का करता है रे? हाँ? है तब बाबू। है तब बाबू, है तब बाबू, सरऊ नहीं के। कहा था तब बाबू? बाबू तब जाई? कहो सरऊ नहीं के भाई, कहा था, कहो बाबू जाई? हाँ? जे सारे लिया आई क्या वो का? ठीक बाबू, जाते। जाई? फिर सारे पूछत है, मारा पान पट्टी फाट जाए अब भाई तोहार। ठीक बाबू, जाते। घोड़ा का सार नहीं के, तब बाबू, तब बाबू, घोड़ा का सार नादे है। अरे रंगेश भैया। बतावा। अरे नया साल आवत, अपने मलवा कौन गिफ्ट देबा? अरे हाँ, लेकिन हमरे माले ना आइ बा। हाँ? और का? जा राजू, हमको दू दू पटरिया है। दू ठे? हाँ। एक ठो काटा भिड़ाई दे। राजू, जान पर टाफी ज्यादा तू खाई, ज्यादा हम खाई ले। जा राजू, दोस्ती में यो न करबा। खाई देबे, लेकिन कई का और पटरिया, तीन ठो हो जाए तब। लेकिन हमका पटवाई देबे पक्का? हाँ, पटवाई देबे। यार, पटवाई दे। अरे तो लड़की पटावे उटावे आवत तोरे? और का, एकदम टाली में पुट पुट भरो लड़की पटावे वाली। कैसे पटाई जात है? कैसे? हाँ। रास्ता में जात रहा है। हाँ। एक शायरी मार दे, चाहे गाना सुनाए थे। हाँ। अरे दीवानी एकदम हो जइहैं। एकदम? और का? अब एक ठे गाना हमको सुनावा, देखी तोरे गावे आवत है। गाना? हाँ। तब पटावा, पट जो आप तो का? चला सुनावत है। हाँ, सुनावा। रतिया अन्हरिया में वाह, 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 वाह! रहली ना अजोरिया, कैसे धराई गइला निरहू। क्या बात है भैया जी। अरे, वो देखा, वो देखा। हाँ। बड़ी सुंदर माल बा। इका हम पटाई। अरे राजू, अबे तोसी काउ कहे रहे ना? तू अपन रहे दा, तू अपन रहे दा। इका हम पटाई, वो कुछ ना है। पटियावत, पहले बात सुना। कहे तोसी दू ठौर बा ना, एक ठा भाई और एक काम करा, ई दुनू ना अपन रखे रहा। ओका हम पटाई। चला देखी के पटियावत है। चला, ये बात, जे पटाई ले, ओकर हो जाए। चला। चला, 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 पहले घरे बैठ। अरे, हटा मत। अरे, ये तो सूरजन भैया है। चला, इनके घरे चल जाए, ठीक बा? और तनी डेंट पेंट होई ले बजाए। चला, इकला हम लगाई ले। नहीं यार, 55 रुपये खरीदे हैं। चल। बाबू है। नमस्ते बाबू। खुश रहा, खुश रहा। कहो बाबू, कहाँ मेहरारू जा लिया को छेड़िए ना चराया? अरे सारे नहीं के तोहरे छेड़ी के हम ठीका ले है का? छेड़िया चरइहीं बाबू दिन भर तोहार। हाँ तो बाबू, मेहरारू ना मिली, सड़ुआइन लिया के चला है। सड़ुआइन लिया के आई है? हाँ। चल रोटी पानी के तो जुगाड़ होई गया। हाँ तो ठीक बाबू, हम जाते हैं छेड़ चरावे। जे सारे भाग लो, छेड़ चराओ। बूढ़ा का सारे नहीं के। का बच्ची? हाँ। अरे रोटी पानी बनोई सहूर बा कि नाय? बनाए लेथे खाना पूरा। चला ठीक बा, रोटी पानी के जुगाड़ होई गए बा, कम से कम नाय तोहरे दीदिया रही, कम से कम तोहई आए गया हो, संभरबू कुछ दिन तक, तब तक तो आइन जइहीं। हाँ। और घरे के हाल चाल ठीक बा? सब ठीक बा। माई बाबू ठीक है तोहरे? हाँ, ठीक है। अच्छा, चला ठीक है। नमस्ते काका। नमस्ते दादा। नमस्ते, नमस्ते। तू दादा है? हाँ, हमार दादा। और काका ठीक बाटा? अरे भैया ठीक है, कहाँ चलत गए भैया? इहे दादा तोहार हम कहे जाई, घर दुआरवा देखे ताके आई। घर दुआर हमार अबहीं तक देखे ना रहा का? नाही, कुल पेंट वेंट करवाए दे हैं। हाँ, पेंट वेंट तो मरवाइन दे है बचवा। अब गला खाता है। मैं जाता। बस अरे। बस अरे। अरे, वो हमसे मजाक करत रहे आपसे। मजाक करत रहे दादा। और ठीक बाटे दादा? और दादा ठीक है, ये है नहीं, हमारे मुड़ो में मजाक करे के रह गए तोहन के। भुला भुला के दादा कहे थे, बुरा जिन माना, काका है इसी पदे में। एक बात बतावा, हे के है? जी। हाँ। ये हमारे बेटहुआ के सढ़ुआइन है। सढ़ुआइन? हाँ, यानी कि तोहार मौसी है ऊ। तोर मौसी है। तोहार मौसी है। तोर मौसी है। दादा कहा था तोहार मौसी है। क्यों मौसी नहीं, चुप रह। एक बात बताई, हम रिश्तेदारी आई है इनकी की है। हाँ दादा। रिश्तेदारी आई है? हाँ, इनके मौसी लगी है। हाँ, अच्छा, अच्छा। हाँ। चला ठीक बा, कौनो बात नाहीं नहीं भैया। हाँ। हाँ, चला ठीक, बैठा तब तक हमहू जात ही, थोड़ा काम बा, जाना? हाँ, जाई भैया। अब तो दादा गएन। गएन। अब एक काम करा। हे? हाँ। लेकिन हे लवंडवा बा। हे छोटू, टाफी खाबा? अरे 2 रुपया ना देबे। हाँ, हाँ, 2 रुपया ली। 1 रुपया वाली ना है? नहीं। जा राजू है। मानत ना आए बे। का कही जाए? एक काम करा, भौजी के बुलाओ, हे बगलिए बैठाई जाए, तब एक बहकाई जाए बीच में। ठीक बा? हाँ। लेकिन केकर भौजी हैं? तोहार भौजी हैं। अरे वैसे भौजी कही दे, लड़के अपना बताई ये जाना। हाँ। ए भौजी, हाँ। आवे इधर ये बैठा, आओ बतिया उतिया ये तनी। आवत है। हाँ, अच्छी हमारो परिचय बताई दिए। हम अपन परिचय पहले बताई। ए भौजी। बोला। हमरे लाज लागत बा। तै पूछ पहले। तोहरे सबके है, हम पहचान जानत ना है। हम इनके की रिश्तेदारी आई है। हाँ। हाँ। छोटके जीजा के हम पहचानत है, कई बार आए गए है, देखे है। उनका ना देखे रहन, तब पूछत हमें चिन्हत हइन, देखत हा। हमहू इन्हें सथवा आवत रहे एक दुई बार। अच्छा, हमरे याद ना होए तब। एक बात कही? बतावा। बड़ी सुंदर हो। तै कैसे लजात है? अरे, हमरो लाज लागत बोले। अरे, पूछा नमवा का है? तोहार नमवा का है? हमार नाम कोमल है। अरे, कोमल। कोमल। एक बात कही? कहा। नंबरो देबू आपन? कैसे देई? हमरे जीजा हैं न गउँवा में, के बताए देहैं तो घरा। ये ना बताई है, बताइबे? नहीं बताबे, लेकिन ना बताई है। लेकिन आधा नंबर हमें चाहिए। हाँ, हाँ, ले ले, ले ले। हाँ। ठीक बा, कपिया लेके आवा तबे तो बताई। काम हो गया, सारे के बहकाए दे। तै जे कापी लेहे आओ। जाते लेके आवत है। हाँ, जे लेके आओ कापी। आधा नंबर हमार जरूर दिहा। हाँ, हाँ। 80 चालू बा। हाँ, हाँ। मोबाइल वोबाइल चलावत है? टच वाली। ला नंबर जल्दी लिखा। अरे वाह, तब फोन करू। एक काम, उ आवत बाटे ना, कह दू कि नंबर ना देब, ठीक बा? ये भैया। हाँ। कापी कलम ना मिले, नेवता मिले भी हम काम चलाइ ले। तब हम कहे तो पढ़ा लिखा नाई है। पेना? पेना भैया। चला, कपिया तो मिल गवा, पेना जा लेके आवा। एक काम करा, जा तू पेना लेके आवा। ए सारे लागत बाटे इन्हन ना, काम गड़बड़ाए देइहैं। जल्दी जा लेके आवा। ला नंबरवा ले ला। हाँ। और बताया ना उनका। कतई नहीं बताओ। पता ना चले उनका। नहीं ना बताओ। ओकर नंबर देबो जिन कहू। नहीं, उनका ना दिए हैं। हाँ। ए यार, पेन नाहीं मिले। तबई कहे तू पढ़ा लिखा दुनो नाहीं है। दौड़ दौड़ के थक गए यार, दुकनिया ओकर बंद रही। हम केहू नंबर ना देबे। हाँ। ये ऐसा है, तोरा के काम हमार बिगड़ गया। तोहरे वजह से हमार काम बिगड़ गया, कलम ना लइया। चल, अच्छा, चल घरे। चला। ठीक बा? आओ जरूर।